ई पेट्रोल पंपवा? अच्छा, और का ऐसे जौन करता है यार? एक तो पिछुआ हमरे मौसी घर बा। तो बस तू मौसी हियाँ आई है, अब हम आइए पेट्रोल भरावे आइए। हम आइए पेट्रोल भरावे आइए, तब तक कहत हम, एमा हारन बा, एमा बटन बा, एमा हेड बा, एमा हॉर्न बा। अरे यार। देत भर टिटिम्मा बता दे, यहाँ कतिया बा। एमू आवा। तुम्हार बात सुना पहले। एमू आवा। हमार बात सुन बे। तू पहले एमू आवा। हाँ। देत भर एक नखद्दर बताया है, हाँ? और धीरे धीरे हमका पैदल लिया तक चला आया है। तो दिमाग खराब, दिमाग खराब तेरे पनौती। भाग जा साला, मारब सारे जूता से। एक मोर पर आग लगा के भर गया साले नहीं के। मारे साले मार डाल साले पैदल चला चला के। हेवा के नहीं आ गए। भैया रुका हो। हाँ भैया बोला। भैया हमहू लिया चला तनी। कहाँ तक जाबे? भैया आगो हम जाते हैं अपने मौसी के यहाँ। अच्छा, मौसी के यहाँ जाबे अपन का? हाँ। तो हम बैठा भैया। बैठे भैया। देखो, फया का एकदम। का बा भैया? चूतिया का तू? तू तो कहा था बैठा भैया। तो हम आगे ना बैठे कहे तो कहा है? हाँ। पीछे बैठा, पीछे। अच्छा, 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 पीछे। हाँ, बैठा। अच्छा, ठीक है भैया। हाँ भैया, चला, पकड़े ही। कैसे बैठा भैया? अरे चल जाओ, बस। का बा भैया अब? बेवकूफ है का एकदम तू? का भवा? पता का आदमी कहाँ से आई गया। घूम के बैठा सामने, हमरे गई थी सामने। आगे मुँह करा तू, बैठा। अच्छा, एस कह के? हाँ। एस। हम का यार समझाई, हमरे ऊपर ही मुँह करा, सामने मुँह करा, जैसे हम करे, सामने करा। अच्छा, ये हम कहे भैया, ना समझ में आता यार भैया, हम कहे तो कहा था आगवा कह के बैठा। पगलेंडी पर कहाँ के आग बैठ गया ना यार, बैठा। चला भैया, गलती माफ कर दिया भैया। पगल चोद्दी ना हरदम। चला। ये पगल चोद्दी का होत भैया? पागल हा तू। भैया। हाँ भैया। तो गड़िया नहीं लेहा का? बेवकूफ है का एकदम यार तू। पुराना है यार, सेकंड हैंड लेहे का। अच्छा, एमा तो ढेर के यार भैया बटन लागी है ना? भैया ढेर सिस्टम है मन। अच्छा, हाँ भैया। पी पी करे वाला है। हाँ। और भैया इंडिकेटर है। हाँ। हेडलाइटियो बा। अच्छा। हाँ, बहुत सारा सिस्टम चलत है इसन। हाँ भैया। एमा ढेर बटन रहत है फिर। अरे यार, ये गाड़िया हियाँ के ना होय। हाँ। रूस के यार, बहुत महंगी गाड़ी है भैया हो। अच्छा। हाँ भैया। का बा भैया? अरे यार भैया यार। हम तो डराई गए यार भैया। यार, जहाँ से गाड़िया खरीदे का, हाँ। वो कहन यार टंकी फुल दिया है। हाँ। अब देखा था गड़बड़ा दी। का भवा? हमारा दिमाग खराब हो गया यार। अरे। तेलवे खत्म हो गया मन। तेलवे खत्म हो गया? और का? जाए दे यार भैया, कौनो बात ना है। अब इतनी दूर तक लिया आया है, तो है बहुत कृपा भवा भैया। अरे यार, तू ऐसन भाग जाबे हमका छोड़ के यार, ये इंसानियत तो है? अब भैया बतावा, हमका जाए के है अपने मौसी खिया, हुआँ बाटे तेरही, और होत यह है देर। दे यार भाई, वो हमका आप टंकिया तक पहुँचा दे ठेल के बस यार। यार भैया। वो हमार घर है अगवा। कहो भैया, मतलब कि अब तू उतनी दूर से हमका बैठा के लिया आया है, तो अब तू एहसान लादा था हमरे ऊपर। अरे यार, तू यार, कैसे करी हम, कैसे जाबे अकेले यार? अरे, देखा था भारी भरकम साँड़ सा आदमी है भैया, एका तो बाएं कंगुरी से धर के ढकेला लगे चला जा। चला भैया, तो तनी ठेलवा दे यार हुआँ तक। चला भैया, ठेला यार। ठेला, ठेला यार, कह की। ई कैसे झटका मार के चलत है? जौन तेलवा ना न रचो यार। तेलवा ना आया है, तेलवा ना आया है। हम तोहरे पनौती आदमी है ये है, हम नहा के बिना तोहरे गाड़ी पे हम बैठे हैं। तो बहुत अच्छा मनई है यार, जौन साथे आ गया। अच्छा रहा दे बात बढ़ावे बिना। अरे ने भंगार गाड़ी खरीद के लेके चला आया है, तो उन्हें पे बात ऐसे करता है जैसे हवाई जहाज गया है। चल, अरे माई हो। चला, चला भैया। तो हो उतरबे साँड़े से हम बैठा हा, उतर ढकेल ना सकते। अरे यार, तू ना ठेल पावता यार, इतना चढ़ैया। इतना चढ़ैया, वो अकेले ढकेल उठे। ए यार, हमका उतरवाया आखिर में तू, हाँ, माने ना है। बहुत बड़ा पनौती आदमी है तू। चला ढकेला। ठेला। ई खटारा गाड़ी लेके चला आए यहाँ, एक तो हम फूंक दे बर जाए। ठेले रहा भैया, ठेले रहा। ये दे, हाँ। लग गया बैठा, हमारा पूरा समय खराब कर देनी। का समय खराब हो गया? तू पनौती रहे, बैठ गया हमरे गाड़ी पे। पनौती हम ना रहे, पनौती तोहार ई भंगार गड़िया है। भंगार गड़िया है, बताओ तो। तू ना बैठा होता गाड़ी में, तेले ना खतम होत हमरे। पनौती का जनी कहाँ के। चल ना ससुर पावत के है। माई, एक ससुरी टयरवा के दग गया है का? ठेला यार। ठेला, एक काम सुन ले। बतावा। अब हम ढकेलब ना। काहे का? अब हम पकड़त ही, तू लेके चला। तोहरी अस पनौती आदमी बैठ गया हमरे गाड़ी पे, तेल खतम हो गया एकदम। पनौती हम ना है, पनौती तू खुदे यहाँ। चला ठेला। तो अब तू ढकेला, हम लेके चलत ही। चला। हाँ, ढकेला। ई कैसे चलती है? साइकिल या कि मोटरसाइकिल या आई? अरे यार, उठाऊ बे। पकड़ा। गिरा देता गाड़िया तू। हम बहुत गाड़ी चलाए ही। चलाए नहीं सब है। ये तो है हैंडल। अरे यार, चलती है। क्या यार? चले रहा भाई, चले रहा। का चले रही? चले रहा ना? मारे मार डाया है, खाए पिए सब बराबर होइ गए। अरे चला यार भाई बा, तू तो ऐसे जराता जैसे लागत है तू चले न पउबे हुआँ तक। कहो, ई बतावा। हाँ भैया। कहाँ बा तोहार पेट्रोल पंपवा? वह तनी अगवा चला, तनी अगवा चला, तनी इतनी दूर तो लखनऊ में अरे नहीं यार, पहुँच गए। आधा किलोमीटर है बस अकेल, समझा? आधा किलोमीटर है, आधा किलोमीटर वो है। देखा, देखा दिया है। हमार दिन साला खराब रहन, जौन तोहे पनौती साथे हम आ गए। चला। आ गए, आ गए, चल। तब का रुकत है, चलते ना। चलत है, लड़िए चलती है ई। हमारी चलाई का? सड़ही, सड़ही गाड़ी। हाँ, ले चलावा। यार भैया यार। अब का भवा? 2 नंबर लगा यार हमरे। 2 नंबर लगा है, 2 नंबर लगा है। थोड़े हुरे होते, रुका रहा, मुआ, चला पेट्रोल पंप के लगे हुए डला ले तो मुआ गया। का पैंट टट्टी कह दिया, का ले पकड़ा यार गड़िया। हम जाई कह के आवत है भैया। तोरे से ना हम कहाँ एके छोड़े जाती है? थाम ना पावत तनी के। मरे है, जुब याद है यार तू। पकड़ा गाड़ी। जा जल्दी। थाम ना पावत। मारे यहाँ सारे दिमाग दही कइ दिहे यहाँ। जल्दी आया, ना हम छोड़ के चला जाबे। ओ सरऊ पता ना है, हग्गे गया हाँ कि मूते गया हाँ, इतने टाइम से होइ गयो है, आज ना पावत हाँ। अब बताओ, हमका तेरही में जाए के, मौसी के सब लखत होइहैं हुआँ। मारे यहाँ सार दिमाग खराब कइ दिया है कोहरा बदरी में। आय? कौन है रे? चल भाई यहाँ से। दिमाग साले खराब करे यहाँ। एक तो उसने दिमाग खराब बा, तो साले पागल का जनी कहाँ साले आया है ना। बताओ, एक कदई क्या ऐंठा तहाँ? बतावा। आह, पेट सफा होइ गया, मजा आई है। आह, आह, मजा आई गया भाई, वाह, पेट साफ होइ गया यार हमारे। काव खाए रहे हा, अटका रहा ना तीन देर सब भाई निकरा। बाजरे की रोटी यार खाए रहे हैं सुबेरे। साला यार जब जाम कइ दे रहन सरवा। जब एक हफ्ता जाबे ना, हम बजबजा तो हम चुरत सरत पड़ा रहत का होए? आह, मजा आएगी पर यार। चला। बिंदास आगे पर। ये करबे करबे, चला। चली। तू जाके बैठ गए रहा, हम तो कहे सो गया हा। सो ना, पनिया ठंडा रहन एकदम। पनिया ठंडा रहन, गरमा के भेजाई दे। चला, ठेला। ठेलबे? एक बार बताई दे। हाँ। एक बार लगाई दे, बाग अब यहीं जाए पर एक समझ ले हा। चला ठेला यार, आग लगावा बना हा। कचरा है का, गाड़ी का इनके हाथ लेके आए हैं। आग लगावत हाँ। मारे यार, तू सही में यार इतना पनौती लगाई दे, आज हमारा पूरा दिन साला खराब हो गया। रुका, एक काम करे, रुका। हाँ भैया। ये बतावा। हाँ। तो 10 किलोमीटर तक तोहार पेट्रोल पंप देखात ना बा, कहा था भैया गोवा बा ये भैया। आई है वाला तो आ। ई पेट्रोल पंप बा? अच्छा, और का ऐसे जौन करता ही है यार? एक तो पिछुआ हमारे मौसी घरा बा। तो बस तू मौसी के यहाँ आई है, अब हम आइए पेट्रोल भरावे आइए। हम आइए पेट्रोल भरावे आइए, तब तक कहा था हम, एमा हारन बा, एमा बटन बा, एमा हेड बा, एमा हॉर्न बा। अरे यार। देश भर की दिम्मा बता दे, यहाँ के दिया बा। एमू आवा। तुम्हारा बात सुना पहले। एमू आवा। हमारा बात सुन बे। तू पहले एमू आवा। देश भर एक नखद्दर बताया है, हाँ? और धीरे धीरे हमको पैदल लिया तक चला आया है। तो दिमाग खराब, दिमाग खराब तेरे पनौती। भाग जा साला, मारब सारे जूता से। एक मोर पर आग लगा के भर दिया साले नहीं के। मारे साला मार डाल साले पैदल चला चला के।